हाँ, हाँ, अरे खूब नीक है, खूब नीक है, बहुत सुंदर है भौजी, बहुत बढ़िया है। कितने तक के लिहू है? कहाँ झल्लती हो गर्रक माई? ए भौजी, अच्छा रखो ना, रखो, ये हमरे गाँव के जनी आई गई। हाँ, बाद में लगइबे। हाँ, तनी देखी का करे आही। आहो ललका, बैठो, कहो, कौनी अलंग? अरे, के रही? हाँ? अरे, हमार भौजाई रही नैहरे का। अरे, उन्हीं लगाए रही फोन, वीडियो कॉल। अरे वाह, यह साइत नैहरे बड़ा खोज खबर लिया थी। का बात है, कोनो लभर उभर रहा का? भौजी के बहाना मारत ही। तू अजब गजब का मजाक करे लागेलू। अरे, हमरे भौजाई रही, एक ठो झुमकी खरीदे, तो वह हमें देखावे लागी वीडियो कॉल करके कि देखो झुमकिया नीक है। अच्छा, झुमकी सोने का है? तब और का, पितरी के क्यों खरीदी तब देखाई? सोने खरीदी है, सोने। कितने का है? अरे बहिनी, 36-37 हजार का हो। अरे बाप रे बाप, 36-37 हजार का है? हाय रे दादा रे दादा, तब तो कनवा कट के गिर जाई भुइयां। अरे वो जब जेवर गहना वजनई ले ली, जब ले ली। अरे तोहरे भैया कुछ अच्छा काम कराला का हो गर्रक माई? भा, कुछ ना, हमार भाईवा कहाँ अच्छा काम करत है, भट्ठा पहिया रहत है वहीं। वह जहाँ ईंटवा पाथी जात है भट्ठवा पर, वहीं काम करत है। वकील का करे? ई का? अरे मने का करे, मेहररुआ बड़ी जिद्दी पाए गए हैं तड़े। ओका इहे कुल चाही बुजरी, भौजाई हो कि भौजाई एकदम, और जब ली तब गरुअर जेवर। इतना बुजरो ना सोचती हमरे भौजी कि असली जेवर गहना उनका मरद हो, जियत हो, उनका सुहाग बना है। बहिनी मरद जियत है तो चेहरा चटक रहा था। अब ऐसे बढ़िका और का हो? उनके आगे तो कुल झुमकी झुमका फेल है कि नहीं? अब बेचारा जीव दे दे भट्ठा पहिया काम करत है और जेरा कटक 36-37 हजार का ले ही यहाँ बड़ा बड़ा कनवे कट के गिरी जाए बुजरो। हे, का बताई गर्रक मम्मी, अबहिन तक कुल हमरे काने में ठुक छुहा नाई हो, न बाली भय, ओका बस सुइया धगवा चला रहा, उहो नाई रहा, टेपस नाई रहा, कंठ फूल, जौन सब कंठबवा पहिनत है। अरे कौनो आइटम हमरे काने के नाई है। नाई बहिनी, हमरे तो एक ठो दुई ठो है हो, हमरे बूढ़ा ठो काने बाली दिहे रही, ऊ है, अब का बोले ले, एक ठो झाला दिहे रही, ऊ है, झुमकियो दिहे रही, हमरे बूढ़ा हमें जेवर गहना दिहे ही। अकरे झूठे उड़ाई। हम तो जैसे आरहन बियाह का तैसे हमरे बूढ़ा मर गए रही, पुटुक गए रही, उनका जेवर गहना कान कोने रही चला गए। ना, यहीं से कुछ पान ना नैहर बस। नाई तो हम तो अपने नैहरों पाए रहन कनवा में की। वकील तो वहाँ से ढेर हमरे बूढ़ा यहाँ बनवाई हम कत्ती। ये बहिनी तोहरे बूढ़ा जियत जागत रही बनवाए नहीं, मैं मर गई ना, जरूर है कुछ खैलावा रखती। हे, भली भाई, एक ठो का बोला झुमकिया हमहू के लिए रहा हो। तो लई लियो, लियो हम का हो रे दादा, जब तोहरे काने में आज तक कुल कोनो आइटम नाई है तो लई लियो। हमार तो सोनारे से ठू व्यवहार है बढ़िया। हाँ, तो मने पायल सायल बदलवा के लिए एक भत वही से लीत है, ना कि किल लिए एक भत वही से लीत है, ऐसे बिछुआ छुआ ले लीत है पहिने कत्ती रोज, मने जैसे रोज पहिने वाला जब टूटत टाटत है तो फोन कर दो, चला आवत है, गवई खुए अपन झोरा लिए दौड़त है, सोनारे गिरी करत है, और बढ़िया सोनवा चनिया रहत हो। हम तो बरोबर लिया करी थे, मने जैसे बरोबर का मतलब ही ना है कि हरदम बेसही था सोना चानी। अरे जैसे टूटा टाटा तो बुला ली थे तो आ जाता तो बदल दी। तो हमरे तो चिन्ह पहचान का वास्ता क्यों है नहीं। अरे तुम्हें अगर लिए को हुआ है तो कहो फोन वोन हम कई दी, चला आवे, ले लियो। हमरे तो जने जौन ढानऊ, कोई कटऊ, मरदऊ हैं, इनाई सोचिए कि मेहरारू काने में कहूँ मेर का आइटम नाई है तो लाओ लाई दी। तू फोन फान के कर सोनरू बुलाई लियो। रही बात अपने मर्दिया का तो हम अपने मर्दिया फुसलाई लेबे। लाई दी है ऐसन बात नाई है। तब कहो जहिया तहिया फोन करके बुलाई दी सोनरा का, ओकर कौन बात है? यही न चरवे के सोनार हुए जो कहब ते चौराहा पर से आ जाए दनस। अच्छा तो हम बताई। लैली तो झुमकी हमरे हो जा, झुमकी तो हमरे बड़ा शौक रहा गोर्रे मम्मी। और लियब तो गरहुआ लियब हम हो ऐसे 36-37 वाल। हाँ तो का अभी देखती नहीं, ये देखा था मोबाइल में देखो, फोटोयो भेजे रही हमरे भौजाई। हाँ, अरे बपई रे बपई, बड़ा गरहुआ है, हमरे ऊपर बहुत नीक लागी। ऐसा सियम लियब। ना होई, इहे ई व्हाट्सएप कइ दिहो सोनरा लगा। सियम ऐसा डिजाइनिया चाही गोर्रे माई। ठीक है, ठीक है। वह लेवाई गए हमरे हेरत हम्मा। पाए लागी हो भौजाई। खुश रहा हो देवरू, मने ई हमरे घर करिया कैसा देखा पड़ गयो बाबू। अरे जनते हो कैसे दिखाई पड़ गया, हमरे अभी नहवस गाय में ही इन्हीं खेरा नहीं करना। हाँ, एक मिनट तोहरे अखिया संभलते ना होल करी। चला आए हेरत हैं तक। मानत महात तो हेरबे करिया। इतना मानत महात कि उतना दइये जानत है। अरे चलो खाना वाना मिली कि नाई हो? जब बनावत रहन तब घूमत रहे हो, अब तो ताप के चली आन तो हेरे चला आए। चलो। अरे आओ चलो परसों खाई। चलो आई तो कोनो जरूरी ना गठिया जोड़ के। चलो। अब जाई नहीं इत्मीनान से परोस के खवाई दी आज। और मीठ मीठ बोल के ली फुसला है। हमरे मर्दू ई मीठ मीठ बोल दियो, सेवा कई दे तो जुरते पलस जात है। तब जाओ कहो खरीद दे, नीका है तोरे हो जाए। हाँ, हमरे नैहरे बियाह ठना है ऐसा। अरे हमरे सखी के भाई का। जा, तब सबसे सुंदर हम ही लागब। अरे तो मने सुंदर है ये ही तो लगबे करबू। अच्छा तो जात है नगर रे मम्मी। अब बुला लियो सोनरू का, बुलायो ना, हाँ। ठीक है, तू रहो तब्बे लगा देब ना होई फोनवा। अरे हम ना रह तब्बो टराई मार दिहो एक दाई। ठीक, ठीक। ह्या झुमका बरैली वाला, कनवा में ऐसा डाला, झुमकवा तो लैली हमार जान, हाय रे हम झुमका पर कुर्बान। का बात है हो, आज बड़े इत्मीनान से थाली परोसे हो। अरे तो का रोज दलिद्दरहा थाली बने, कहे ना आज लाओ शाही थाली बन जाए। काश ऐसे रोजे बनावा कर तू मन लगा। क्या चपाती है, रोटी घी लगा के बढ़िया, खीरा टमाटर के सलाद काटे हियो, हो एक बार पकौड़ियो धरे हियो, झूरे बढ़िया मलाईदार दही धरे हियो, और ई का हो करिक्का हो? उ लौकी के सब्जी हुआ, मसाला पीसी के कच्चा सरसों वरसों बनाए रहन जानियो। हई पनीरवा बनाए है, जब लौकी के तरकरिया खाए लेबो, तब पनीरवा दियब। आज वधा का दिवालियो नाई देखावे लाई चले हो। यही नाते तो नाई नीक नीक बना खवावत हूँ, वहाँ भिड़िया में हले पैबू तू। अरे तो भिड़िया के एक दो दिन पहिले लाई चले के चाही ना, कब्बो नाई देखा पाना जोधापुरी दिवाली। अरे मोबाइल महिया कान केतना जने वीडियो बना के डरिया यूट्यूब पर, वहीं देख लिहे होई गए। कौनो जरूरी ना है कि वहाँ तक जाओ तब देखो। हुआँ भीड़ी में जाबू, भगदड़ मचे, दबाए के कचरी उठबू। सुनी थे यागी जी आवत हैं। वो तो हरदम आवत हैं। वनही नाते तीसरा केउ नाई हले पावत नहीं। अच्छा, अगर इतना कड़ैया ना करे तो पूरी दुनिया में मनई सोचिहैं ना कि वहीं जाए दिवालिया मनाई ली। बौरान है केउ, मने दिवाली अस त्योहार में आपन घर छोड़ के जाए अयोध्या दिया बारे, आपन घर ते अन्हियार कइ दी का? वो आसपास का मनई वहीं पहुँचत हैं, दूर का मनई यहाँ मनाए जाता, अपने घरे मनावा ना। अच्छा, अच्छा तो खाई, बेनवा हो के दी। हे हंस के जियावा हो बलमा, हम डोलाइब बेनिया। लोटे में पानी धई दिउ, गिलसवा नाई लाई, वो जानत हूँ हम लोटा से नाई पी पाई। हे हाँ, भुलाए गए। अच्छा, तू खाए शुरू करो ना, तब लोटा में पनिया लाई आई। नाई, पहले तू जाओ, लोटा में पनिया नाई, गिलसवा लावे खा। पनिया तो लोटा में धर लई हूँ, बौरान हूँ का, दिमगवा लागत है कहूँ और है। सही कहे, एक ठो बात कही। ऊ कौन बात? अच्छा बताओ, नाही नाही करबो, रिसियाबो तो नाही हमरे ऊपर? अरे कहो, कहो, इतने प्यार से खाना पानी बना के बढ़िया हमें आज शाही थाली परोसे हियो कि बाहुबली थाली हो, कौन थाली होई? शाही। गड़बड़ाई गए, रसगुल्लो बना के कोने धई दिया रहा। हाँ, तब शाही थाली होत। तू हमार जियरा खुश रखो ना, तो हम रोजे ऐसे तोहरे आगे परोसी। बकिल तो जब लड़ सड़ लेत हो ना, तो हमार मने नहीं कहत ना, तो हम अटर सटर कुछ बना के ऐसे धई दिया करी था। कल कहे दिमगवा ना सही रहत तब। हाँ भाई, हम ही तो लड़ी थे, तू मुँह बंद रख लू ना, इतनी सोझ ही। अच्छा छोड़, अच्छा बताओ ही कि जौन कहब का मान जाबो? अभी तक अपने इहे दिवाली छोड़ के तू अयोध्या मनावे जइबे रहू घर अनिहार कई के, तो ओका तो नाई मानेन तहार। अब ऐसे कुछ और अटर सटर सवाल होई, जौन नहीं माने के परी। ना, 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 कहूँ आवे जाए वाला होबे नहीं करे, घर ही सो जाई उ काम। तो बताओ कौन काम? सुनो ई, हिम्मतिया नाई हुआ था, बकिल तो कोनो बात नाई है, करी था हिम्मत। अच्छा बताओ, लेवे वाला चीज वाला देबो? कौन चीज हुए बाप? कोनो बहुत बड़ा चीज ना हो कि हाथी घोड़ा खरीदे खा, यूं चिन्नी मुन्नी चीज हुए। आप का डरात हो तब कहो। सोने की झुमकी, अब कीमत सिर्फ 37-38 हजार। अरे बाप रे बाप, इतना बड़ा चीज तू मांग लिहू यार, कीमत सिर्फ 37-38 हजार तोने कहत हियो। हो देखो, मने एक ठो जेबी में आ जाए इतना छोट चीज मांगे ना, तो हाथी घोड़ा सोचत रहो। जौने कत्ती घरियो छवा परत तुहैं। हम जानत रहन तू सुन के चौंक जाबो, चिन्नी मुन्नी चीज मांग लिहन तब्बो। बाऊ, बहुत महंग चीज मांग लिहू तू, भले छोट है। मने सोना वोना इतना महंग केउ खरीद पावत है? अब सोना वोना खरीदे भुलाई जाओ। चानी नाई पहिने का औकात है, सोने के तो बतिये छोड़ दियो। जात के चनिया कहूँ सस्ता है का? एकर मतलब ऐसे निगतिये रही, आज तक कुल काने में ना एक ठो बनवाए पायो। बाऊ, यही अनाज से पेट भरो, इतना कमाए पाई था, सोना वोना ना गढ़ाए पाई। अब एक दिन आखिर मरी जाए का, का करबू सोना वोना? बढ़िया बढ़िया खाओ और स्वस्थ जिंदगी जी लियो, जाए दिन जिए थियू। और वोना सोना ना बटोरी के धरो, आखिर एक दिन मरी जाबू, छोड़ के चली जाबू। अनाज पानी रही, खाए रहबू, शरीर स्वस्थ रही, कोनो बीमारी ना होई, जब मरो तब स्वस्थ मरो। अपने टाइम पर मर जा, मनई रोग ना पाले। अच्छा, ई खाए का के फैशन ना देखा, आजकल फैशन का जमाना है, जानो हम जानत रहन तो ना लेबो, हाँ। सोचे रहन लाई दिहे झुमकी पहिने, अब की हमरे सखी के भाई बियाह है नैहरे। अरे हमार झुमकी, असली झुमका तो हम तहार होई ना, हम ही देखा करो। अच्छा, तू ही कहो कनवा में लटका के चली जा। रहे दो बाऊ, तू रोज खाली वह तरकारी भात बनावत रहियो, और कि तो कहियो तरकारी रोटी, फिर कहियो दाल भात तरकारी, तू कुल हमार सही रहा, लेकिन ई तहार बरहो व्यंजन बनाए में नाई सही है कि तू नीक कथरिया परोस के आगे डिमांड करो। हम तो जानी कोनो छोट मोट चीज मांगत होइहैं, इतना बड़ा चीज मांग लिही। फिर बड़ा कहे, उतना है तो चिन्नी मुन्नी रही, जात के ब्लाउजियन धइले तो लुकाई जाई। अरे तो ओकर कीमतिया कितना ज्यादा है? कीमत सिर्फ 37-38 हजार तो। हाँ भाई, 37-38 रुपया ना हमरे जेबिया में है, तू हजार का बात करत हूँ। जा, तोहरे कब्बो नाई रही। एक चीज तू जान लियो, हम झुमकी लियब तो लियब, चाहे जैसे लियब, एका जान लियो, हाँ, हम बिना पहिने नाई रहब अपने सखी के भाई के बियाह नैहरे जाई के। दुनिया मेहरारू लटकाए रहती। अरे यार, तू का चुरैले, तोहरे जान पर जैसे सिरे आई गई, सब रोल्ड गोल्ड लटकाए रहती। सोना क्यों नहीं ना, सोना लियो, केहू का औकात है, इतना महंगाई है। ठीक है, ना लियो तू, कैसे नहीं लेबो? तू नहीं लेबो तो हम लियब। बड़ा हम लइके रहा चाहे जौन। ये तो बहुत बड़ी बड़ी आफत है। ये कहाँ से झुमकी आ सी गई? ये मोबाइलो बहुत खतरनाक होत है। एक से एक चीज ऑनलाइन दिन भर सर्च करा करत ही और ओकर डिमांड करे लागत ही। बहुत भागदार होइहैं जेकर मेहरारू खाली देख के रह जात होइहैं, नहीं कहत होइहैं, "ये लई दियो, वो लई दियो।" डोल गई हंसे, ला भर पेट खाई ली, बढ़िया खाना है आज, पी लियो लोटे में पानी। बताओ, सोने की झुमकी कत्ती रिसियाई गई, मुँहे फुलाई ली ही। कमाई ना धमाई कहाँ से गढ़ाई? फुलाए रहे मुँहे, शायद हम घरे बहुत कम रहा करब। चलो तो फ्रिज धोए भान, अब जीव हल्लुक होई गए। गोरे मम्मी। हाँ ललका, आओ, आओ, बैठो। अब भाई है कपड़ा उपड़ा धोए फैलाई के छुट्टी पाएन है बहिनी। कमवा तो जैसे बराते नहीं हो। हमहूँ कुल माज धोए, अभी तो आई हमरे एक जने शायद मुँह फुलाए हैं, घरे बराबर रहते नहीं हैं। कलिया झुमकिया कत्ती कहन, तो मुँहे फुलाई लिहा है, बोलत है ये नहीं है। तू करे रही फोनवा सोनारा लगा कि नहीं, कि तू बुलान बैठी हो? कई देर हन, कई देर हन, चला है राहिम है, आवत है। मर्द से नीक तो तू ही मदद करत हो। लई लेबी तो चुकाए दिहे चाहे जहाँ से, लेकिन पहले जब कहब कि लइया, लइया तो नहीं लइहे, और जब लइके फंसाए दिए तब चुकइहे मारे डर के। तब ठीक है, लई लियो, बात तो बढ़िया समझ। तब ना हो तनिक एक दाई फोनवा लगाए के पूछती हो। हेलो, हेलो, हेलो। हाँ, सोनरू बाबू, कहाँ पहुँचे हो? पहुँचे वाला हमरे गाँव बगिया पहुँच गयो। अच्छा ठीक है, तब आओ, आई गई ना जेका लेखा है। हाँ, ही हमरे घर आओ। हाँ, सीधे आओ। आवत एकदम अपने गाँव बगियो का लंगिए पहुँच गया। हे, वह चंदन लगावत है ना? हाँ, हाँ, आइ तो गए, आइ तो गए, आइ तो गए। आओ, आओ भैया, आओ, कल्हियाँ लगा रहन, पहले लगा तो लागत नाहीं रहा। अरे, उ का है ना, एरोप्लेन मोड पर कइ दियल करी था, दिना भर हर बार से फोन आवा करत है, तो जात है जेरा कचाए। लिए देख केहू के रहता ना है, खाली बोलाए लेत ही। हाँ, तो का लेखा? हम ना लेखा भैया, यह इन्हीं के लेखा, हमरे गाँव खों। नगद लीहैं? ये भैया, नगद तो ना ले पइहैं, उधारे लीहैं, बकिया चुकाए दीहैं। देखो भाई, तोहार जिम्मेदारी है, हम तुहिन जानी, हम इन्हें ना जानी तो आनी। हाँ, हाँ, हमरे ही गाँव का, भरोसा करो, कहूँ गाँव छोड़ भाग तो जइहैं नाहीं। चुकइहैं, चुकइहैं, चुकाए दीहैं, ऐसन बात नाहीं है। ये गोहरे मम्मी, कह दो हमरे घर ही चलाइए। और चली चलती तू हूँ। ये भैया सोनरू, चलो इनके घर ही चलो बाबू, चलो वहीं दिखाओ इत्मीनान से। अब इनके घर ही चलक परी, यहीं देख लेती। अरे कहा थी तो इन्हीं घर ही चला चलो, हमें कौन है। चलो तब। देखो मनई कितना फायदा भा, इनके घर तक आयो तो दुइ चार जनी और खड़ी होइ गई, हमरे घर देखौते हमारे कांते में घर है, तो खाली ये नहीं ले रहा, नहीं खरीदती। अब कई जनी का और मन लपकी, इस रोजगारी ओजगारी की भीड़ी भाड़े में ढेर बेचे के चाही। ये तो बात सही है। हो देखो जीजी, गोरे माइक सुनो तनी, ऐसन कहा थी जान पर था कि इतर पीतर होके 10 जनी का और मन लपकी। मने दादा सोना देख के केकर मन लपकी, केकरे बजट है। हाँ, जान पर था इतर पीतर होके हमरे लोग का मन लपक जाए करे। लेकिन बहुत ललका तो लियावे जात ही, अब उनके है तो लियत ही, नगदे लियत ही कि उधारे लिया। का जानी बड़की जीजी, अगर उधारे लियत होइहैं तो हमहू ले ले बैठू। तो हमहू ले लेबै, अगर उधारे उन्हें दियत होई तो। उहे तो। हे भैया, हे सोनरू, तनिक हमहू के देखाई दियो बाबू, तो काने में की झाली चाही, और का बोले, टपस है, कनफूल है, और बाली, और सुई धगवा बोले, तीन चार मेर के देखाई दियो, ये अपने बिटियावा कती लेबै। और यहू के बियाह एक दिन उन्धे उठा है, तो सोचित है अब धीरे धीरे लिया करी। अम्मा, हम उ ना लेबे रे, पुरन के जमाना के झुमकिया। तो बहिनी, अब जौन चलत हो तौन लइ लियो, हम कुछ जान नाहीं पाई थे, तू पसंद कइ लियो ना। हाँ, तोरे बप्पा बम्बई से ती पैसा डड़िया के डार दिहे, खतम तो दइ देबे ना। उ तो फोन पे कइ दिहे, बैंक का नंबर लइके बप्पा। उहे मने। देखियो सोनरू, कितना तहार फायदा भय, तैयार होइ गई बिटिया खत्ती खरीदे के अपने। हमें यह गरुकी झुमकिया देखाओ, जौन कुलले वजन हुए। अच्छा ठीक है, पसंद कइ लिहू ना? हाँ, उहे जौन तोहरे अगवा है एकदम, उहे पसंद कइके दिहन नाहीं है, तोहरे अगवा डब्बा पर भुलायो जात हो। हाँ, हाँ, हुआ सही, हुआ सही। तब भैया, एकर 38,000 से 1 रुपया नीचे नाहीं हुई, वजन है। कई ग्राम का है? का रेटवा चलत है सोनवा है साइज? सब कुछ लिखा है, हॉलमार्क वाला हमार गहना है, ऐसन तैसन नाहीं है। रेट लिखा है, वजन लिखा है पीछे। अरे, इनका नंबर एक का सोना चानी रहा था, मने हम पहिनी ना है लइका सदम। हाँ, हमरे सोना वोना नाहीं शिकायत है। देखो, मने पहिनन सुंदर लागत है। अरे, तू ऐसा सुंदर ही हो, झुमकिया तो और चार चांद लगाई दिहिस। ए दखिनहिया, लागत है सोनरा दीवाना होइ गया रे, कहूँ ऐसा ना दे दिया ललका का। अरे, हमारे जीजी तो कहूँ ललका जीजी से हमरे लोग कम सुंदर है, कि हमरो लोग पर दीवाना होइ जाए। भक, हमरे तो नाई होई मोटाई। कुछ ज्यादा गरहू लइ लिहू आप कनवा में की। सोना हुए, गरहुआ रही तब चार जनी निगाह यही गड़ी। हल्लुक सल्लुक के देखा चाहत है, तनिक वजन पहिनो तो 10 जनी खाली हे देख रही है। कनवा में ऐसन पहिने जान पता कट के गिरी जाई। अच्छा ठीक है, पहिन के हंसा तो जात है, कब तक पैसवा दिया जाई? हे दीवाना नाई भा रे, पैसे डिमांड कइ दी सोनरा। हाँ जीजी, अरे सोनार कहत अपने बापे खितना ही होता तो इनका कहाँ से होई है? अब कौनो दिन ठिकान फिक्स कइ दियो, वही टाइम पर तुहें दइ दी है ये। हमें 1 महीना मोहलत दइ दियो ना मनई, तब हम तार पैसा चुकाइ दे पूरा ही। देखो, ऐसन है, 1 महीना ना, हम 5 महीना मोहलत तुहें दइ दी था, लेकिन 5 महीना के अंदर हमें डेकोरेट पैसा हाथ में चाही। ठीक, ठीक, तब तक तो बहुत लंबा दिन धइ दियो, तब तक तुम्हें मिल जाई और पहले में मिल जाई। आप लोग देखबू, देखो तो वह पैकेटिया उन्हों करिया कइ दिया जाए बिच्छा। हेलो, बहिनी ले देख, हमें कौन नीक है। रहाई दे उनके लोग का लेवे दो, तब इत्मीनान से खटियो बैठ के देखब। वैसे थोड़ा ले लेवे खड़े खड़े। सोनरू अब हमार बिटिया इंतजाम से देखी वही खटियो बैठ के। तनिक बड़ी टनकही बा, बैठ के इत्मीनान से देख ले, नीक है ना, बदियम लड़ी घरा हमसे। तोहरे लोग के मुँह सोच बनी बा ना, घरा लड़ी। हे दखिनहिया, जब उधारे ही देत है, तो काहे नहीं में से ठू झाली हमहू लइ ली रे। 5 महीना उन्हें देखो छोड़ दिया है, अब 5 महीना वही छुट्टी पाए रही है सोनरू से। इतना लम्बा, तब तो हम खुदे चुकाई देबे, 2-2.5 महीना के अंदर चुकाई देब। त ना हो, एक ठू कंडब्बा हमहू लइ ली। ई का कंडब्बा? अरे कनफूल टपस बोले टपस। त उ कुल लेबे बुढ़ियन वाला? टपस अपस का पहिनबे, कुछ लटके वाला लइ ले। अच्छा देखी पूछी। ए सोनरू, हमहू का ठू काने में की लटकन वाला दइ दियो। अरे तू तो ऐसन मांगत हो जान पड़ता इतरी पितरी हो बांटी था। अरे बांटे क्यों कहा था? जैसे वन्हे दिया था उधारे वैसे हमरो लोग का उधारे दइ दियो। 2.5 महीना के अंदर तहार चुकता कइ देवे, 5 महीना तो दूर का बात है। देखियो गोरे माई, हमार देखी देखा उन्हों लोग के खरीदवासी आई है, जन मनी देख के। यही नाते तो हम आजस पहिन लेहन कनो, बाद में निकारब। आ लेवे दियो जे लिए कोनो तुहे चुकावक है, वह जाने सोनरू जाने। अरे हिचका दाजी में लेथी। देखो भाई, उधारी उधारी ना हम कइ पाइब। एक जनी को ऐसा कह दिहन, हमारे ऐसे उधारे हमार चला जाई। इतरी पितरी लोहा लक्कड़ टिकना प्लास्टिक ना आई हुए, सोना हुए सोना। उधार दे दे तो हम भिखार हो जाब। हे मनई, हम ना उधार उधार करवाइब, हमरे तो पापा अब्बा हमार फोन पे कइ दिहे तोहरे मोबाइल में। अरे तहार तो पक्का है ना, और मेहररुआ जौन उधार मांगे लागी, उन्हें कही था। देखा थे रे, हमरे लोग का नाई तैयार है और ललका दई दे। अरे उनके वही जुल्फी अब दीवाना होइगा, वही हमसे तुमसे गोरहरी नहीं देखते, नहीं गलवा चमका था उज्जर पाउडर घची। हाँ बाबू। देखो, एक जनी तो उधारी दे दिहन, अब ये जब चुकाई दिहैं, तब हमें फिर यह गाँव में विश्वास होई, तब हम और औरतन का दिया। काहे भैया ही गउँवा क हम होई, जब कबो हमरे मर्दू उधार लिहे हैं तोसे, तब तब चुकाए हैं। हमरे बूढ़ो का हिसाब किताब बहुत पक्का रहत रहा। तब्बे तो आपके यहाँ समय भरोसा है, आपे पर भरोसा के कहने दिहन है जौन पहिन के मटकत ही। आपके सास का लेन देन बहुत सही रहत रहा, टाइम से पैसा चुकावत रही। वही भरोसवा पर आज तक आपो लोग का उधार दियत जाइत है, और वही भरोसवा पे इनहू को उधार दे दिहन जौन आपका सखी हैं। सखी वखी नाई जरा है बाबू। बस वैसे व्यवहार है। अरे जो देते हो मनई ना तो उनसे पहले हमरे लोग चुकाए दीत। ई तरकारी नाई हम बेचे आया है, सोना हुए, खामखा ही परेशान ना करो। जब वो चुकाए दीहैं तो हमें भरोसा होइ जाई कि हाँ, यह गाँव मेहरारू टाइम से चुकवाए देनी अपने मर्दन से कहि के, तब लइ लिहो आपो लोग, हम मना नाई करब। रहाई दियो, सौ सोनार है दुनिया, कोनो तोहरा ले नाई है। चल रे दखिनहिया। हाँ दादा चलो, ना दिया ना दिया। बताओ ले, जान परत आर्टिफिशियल हम बेचे आया है, सोना देख के लोभाई गई, झट से प्लान बना ली उधार लेवे, ऊपर से गुर्राए गई। आ जाए दो, उनके लोग चुकायो नहीं पइहैं। आवल जा, आपो लोग देख लियल जा कि घरे चली आपके। घरे चलते तो और अच्छा रहा, इत्मीनान से बिटिया देख लेत जौन लेक होत। केन एक दुई गहना और ले लीत। बियाहवा तो एक साल पहले तय कर दिए, बकिर तो धीरे धीरे खरीद के बटोरी। भैया अक्का लागे खरीदे के बजट ना है, छोटी नौकरी मनई हुआ हमार। वहीं चलो ना मनई, वहीं चलो हमरे घर ही, वहीं हम इत्मीनान से देखा फुर्सत में। ठीक, अच्छा चली था। हले हो गोरे मम्मी, है पकड़ाए दो ना। है लियो आपन सोनरू। हाँ, निकारी था डब्बा झोरा बैग, भरी था कुल। चल बच्ची चल, चल अब आवत हैं घरा चल। हाँ, अपने घरे इत्मीनान से देख लिया जाए, सही रही। वह तो। मने बताओ, आपके कहे पर इन्हें उधार दिहन, हो दोनों मेहरारू उधार मांगे लागी। अरे दोनों जनी नहीं कही, एक जनी जेठानी लागे, एक जनी देवरानी लागे, माझिल हुआ। हाँ, जौन मोटी रही वो जेठानी हुआ, और जौन मुड़ो पड़े रही वो देवरानी हुआ, माझिल हुई। तब्बे तो उन्हों लोग के चस्का लाग गई है खिचका दाजी। बुझ गए, बुझ गए, हाँ, हाँ। हो देखो, उनके तो दोनों जनी चली गई, अब तो उनके घर का रहियो नहीं जानी। अरे चलो हम बताए दिया। अब आज के 5 महीना होश रखा जाइए आप। हाँ, हाँ, निश्चिंत रहा जाए, होश है, होश है। 5 महीना बाद का बीच में दे दिया भाई, जल्दी है। लाओ, बैगों कुल धाई उठा ली तब चली। अरे बाप रे बाप, ई तो आफत है हमार मेहररुआ, ई कहाँ हम हेरत हेरत बगेवा तक आई गए। घूमा, घूमा, घूमा तू। का जानत रहे तू ना हम हेर पाइबे? हैं, मने तू बिलायत नाई चला गया हो कि हम तुहे हेर नाई पाइब। जाने कि नाई? तू काहे कटा कटा घूमत है साइत हो? कहाँ कटा कटा घूमी था हो? घर आइत ना है, रतिया भर सूतित ना है लगा हो। रतिया के सूतत है, जुरते सुरती मार के मुँह में डाल के मतलब नाई हाथ करवट मार लिया था। न कोनो बात, न चीत, न सर, न सलाह, मनई हो तू, बैल हो। तो हम बैल होई तो तू देसी गैया हो। ददई रे ददई, बपई रे बपई, हम सोने के झुमकी खरीद लिहे बाटी। अब सोनरू के पैसे के इंतजाम करे के चाही। कह रहा 5 महीना के अंदर हमार चुकाई दियो। 1.5 महीना बीत गए, फोन फान तक नाई करे है। अब यार फोनो फान शुरू कर दी तो हम का करब? का करे तुम लाई लिहिउ? काहे ना लाई ली? हैं? मने तहार जिम्मेदारी नाई बनत है? कान में कुछ है ना याद तकुल, जब से बियाह कान। जब जानत हू हमार उतने कमाई है कि खाली पेट भरे, तो तू सोना का करे गढ़ावे लागियो? अब तू जानो तहार काम जाने। हाय रे बाप रे बाप, मने तू नाक कटाए देबो हमार। सोनरू सोचत होइहैं इतनी सुंदर चिक्कन स्मार्ट मेहरारू जेकर ना हो तेकर मरद मने बदादा बकाया रखी है भला। तू इज्जत ले लेबो, जैसे झुमकिया पहिनन तैसे सोनरा लुभाई गए ऊपर। कहत रहा कि झुमकिया तो झुमकिया जो पहिने वाला है ते और सुंदर लागत है, और तू नाक कटैबो हमार। वैसे वो अपने मनवा सोचे होई कि जैसे सुंदर स्मार्ट ही लागत है वैसे करे मर्दों के विचार होई। अच्छा, तोहरे वही झुमकिया पहिने से तोहरे सुंदरतवा से हमार विचार आँक लिहिन नहीं? अच्छा, बिल्कुल करियो ना, हम पहले बता देते, तमाशा नहीं करे का, नहीं तो का चुकाओ चाहे जैसा। परेशान ना करो खामखाही, अभी 5 महीना टाइम है, देखा जाई। अरे तो ये 5 महीना टाइम बीतत दिया ना, देख लो कस भाग गए। जहाँ ये भाग, कैसमा भाग पाई है, घबराए ना, अब्बा तो सजो घर आइबे करिए। लाई ले आई तो ये टन्नी काट काट भागत है, इतना तो सोनरा नहीं भाग है, 5 महीना बाद लागत है दिखाए परी। अरे कहाँ हियू, कहाँ हियू हो, जे देवाए रहू सोनमा? अरे भैया, सोनरू, अरे भैया, काहे इतने जोर जोर चिल्लाने हो दादा? अरे मने हमरे चिल्लाबो एक गलती है, हाँ? फोन नंबर बा जौन नोट कराए रहू पे करी थू, मेहररुआ उठौती ही नाई भाई। बीते 2 महीना होई गए, अब तो धीरे धीरे उन्हें इंतजाम करे के चाही, हाँ? 5 महीना का मतलब ही नाई कि गुट्टा मारे बैठी रहे, एक्का लागे दिया, थोड़े थोड़े निपकावा करती। ये तो बात सही है, 5 महीना का मतलब ही थोड़ो हुआ, तो 5 महीना का टाइम उन्हें दिया रहा ना कि वही में थोड़े थोड़े निपकायो 5 महीना तक। वो तो अभी एक चवन्नी नाई दी है, तो हम तो जनते नाई है। काहे झुमकिया लोग बात तुहे देखावे नहीं करी का, केहू लेके भाग गई? अरे नाही, ऐसा ना कहो, कहो का दादा, अब रही बात उनसे हम मिल लेब बपई। गहन देखन घरे घर हूँ नाई, दोनों परनिये हैं, कहाँ कुल चला गए? और हम कुछ जानी ना, हम तोहरे नाते दे दिए रहन उन्हें, हम उन्हें नहीं जानी तो नहीं था, तुहे जानी था। अरे तो बात सही है कि हमें जाना तो हमरे नाते दिया हो, लेकिन तो मिले तो हमहू कही। ये तो कोनो बात नहीं बा भाई, 5 महीना टाइम दिया रहा तो एकर मतलब ई थोड़ो ना कि 5 महीना के अंदर एक नया ना चुकावे। तू निश्चिंत रहो ना भैया सोनरू, हम उनसे मिला। और कहाँ ओकर मर्दा रहा था मेहररुआ? यही कुल खात डुडुआ था, कहाँ रहा था, कहाँ? या हलो, अब तू ई बात बतायू, पहले मैं कहे होती यही कुल खात डुडुआ था तो हम दियबे ना करित। सोना लियो कौन कर मुरहा, जेकर मरद खाई डुडुआ उ सोना ले पाई? अच्छा बात बाऊ कहो, चिल्लाओ ना, नहीं 10 जनी सुनिए दादा तो ये कहिए अगुआ बनी रही, सोना खरीदवावत रही बढ़िया ही, उल्टे चाप हमरे ऊपर चढ़ाई है। अब हमरे मर्दू सुनिए तो हम बोले लगे, "तू का करे कुल मा परियू?" हमार जिम्मेदारी भैया, हम तुम्हें जैसे बुलाए रहन वैसे देबो करब। ठीक है, तो हम जात हई। अब कहूँ मिली है तो उनसे कह दो कि अब दियब शुरू कर दिया, जोरे पचवा महीना लगते भरे हमार वरवाए हुआ। ठीक है, ठीक है, तू निश्चिंत रहो, कहब, कहब। अरे, हम उनके मर्द बड़े अच्छे से चीन्ही था, मिल जात हो तो बताई वन्हा। लागत हम सार मुँहे चुरवाए हर बार भागा हैं। बताओ, गजब के मेहरारू हम उल्लू बनाए दादा, लइका पहिन के मटकत रही, और का बोले, अभी यक्को किच्ची नाई दिहियन है। गजब होइ गया ना, कोई कुल में हम परेन। ई जगह बढ़िया है। कल्हियाँ सोनर के अपने घर क अलंगिया देखे रहन तो आ कहीं लुकान रहन। आज जतो हेरत आई वाई तो नहीं पाई, फिर लौटि जाई देख के। सोनरा ढेर तो अब हमें गोर्रो क माई क डर होई। सोनरा तो चलो दूरे गाँव के रहा, आए और चला गए, नाई पाए हमें। और गोर्रो क माई तो गाँवे को हेर ली। लेकिन तब आज भिनहवे से लइके 4 बजे भर सझवा भर घरा जाब नाई। जोने से गोर्रो क माई आवे लौटिया, पइबन करिया का कहिया हमें। हे, हे, तनी कहरिया मुड़ो। अरे दादा, अरे दादा, गोर्रो क माई पीछे से बोली। का गोर्रे क माई? ए, अब ढेर जौन हकलात हो, का गोर्रे क माई? मने तोहरे कुछ होश चेत है कि नाई हो? तू हियाँ या झलिया में लुकानी है यू। तब्बे बेचारा कल्हियाँ सोनरा आया, हेरी सोरी नाई पाता, हमरे घरा जाके गरजत रहा। अरे तो वन्हा हमसे मिलत चाही, का करे तुमसे मिले चला गए रहे? अच्छा, तनी हुसेरिया कम बूको। हम कुल पिछवा खड़े खड़े तोहार सुन लिहन। कहत हो कि का सोनरा आया रहा, कहीं लुकाई गए रहन, चला गए नाई पाए। आज फिर लुकाई जाबे, गोर्रे क माई ना पावे। तो वह सोनरू रहे। मान लिया तू उनसे लुकाई गयू, तो हम गाँवे खोई, हमसे तो लुका कहाँ जाबू? हम नाई समझ पाए तुम्हें लुका कौन बात है हो? मने तोहरे तनिको डेरा नाई लागत है? हमरे बल पे तुहे सोना दई दीस, बेचारा आयो, दौड़े तोहरे पीछे पीछे। बीते 5 महीने तुहे टाइम दिए रहे बकायदा, अब तू 5 महीने गुट्टा मारे बैठी हो। अरे तो 5 महीनवा भय कहाँ अबहीं दादा, 5 महीनवा होए तो दिया। 5 महीनवा का मतलब ई थोड़ो ना कि एकदम से कुछ ना दियो। 5 महीने का मतलब कि 5 महीने के अंदर तुहे निपटाए होए के रहा। अब तू 2 महीना, 2.5 महीना बीत के अभी चवन्नी नाई दियो। भाई देखो, हमारा नाक ना कटा, बताई दिया था। अब दियो लियो तू चाहे जहाँ से, ना दे पाओ तो उनके झुमकी वापस करो। एक दाईं दुई दाईं अगर हमरे दुआरे पाए जाइए तो हमार मरद हम्मा वैसे मार डरिहैं, खड़े फूंक दिहैं, कहिहैं तू काहे अकुल मा परियू। अरे दादा, आज बकस दियो कि आज कुल उतार लेबू इज्जतिया हमार। वैसे जोन ढाना कोहरिकठा मरदे पाई नाई चुका पावत है। कहबो किया ना, हम जब सोनरू देखे नहीं तो पिछोरो कलंगिया कहीं लुकाए गए रहन, कलिया आके ही हम देखे रहन सोनरू आए रहे, ऐसन बात ना है। फिर अपने मर्दू का हेरन बगिया बगिया, तब मिले वो जोन ढनऊ कोहरिकटऊ हमें देखते उन्हों भाग जाता मरद होई के। खाली राती का होता खाई के सुरती मुंह में भर के करवट मार सूत जाता, न कोनो सर न सलाह न कुछ न का हो। सुरती भर के, सुरती भर के, तो सुरतिया छोड़ाए दे अपने मर्दू का। जब वही तब है कहबू सुरती भर के करवट मार के सूत जात है। चाहत ही बुढ़ौती में दतवा झरी जाके सामने हंसा लगना रह जावे। अरे उनका हम सुंदरता नाई बचा पाई, जब उन्हें अपने सुंदरता नाई ख्याल है, दतवा रहे जवान लागे। घरे मम्मी हम का, जौन कहा तौन किरिया खा ली, हम 5 महीने के अंदर हम अपने मर्द जीव का टक्का देवाई दिया। हमरे बतिया के यकीन करो ई। हम जात हई अपन काम धाम देखे, हम बहिनी तोहरे पीछे इतना सत्यार ना है कि रोज दौड़ी पाई। जानियो, आइंदा अब हमरे दुआरे सोनरू आवे ना, बस यह जान लो तू। अच्छा ठीक है, 5 महीना मोहलत दिए रहे, 2.5 महीना बीत गया, 2.5 महीना है, हम बीच में चुकवा दिया, तू टेंशन ना लियो। हाँ तो ठीक है, अब चुका दियो तब हमरे सामने पड़ियो, मने हमार इज्जत का सवाल है। हाँ ठीक है। जाओ दादा, कैसो डोली है, ये तो कहो जल्दी डोली गई। अरे चुका तो हम चुकाई दीन, हम हमरे मर्दे सारी है, इंतजमवा कई देता तो हम सोनर मुँह बहाई देत पैसवा। हाँ, हाँ, हेरत हेरत आज है तू मिल्यो, रुको तो। अरे कहाँ चलो, कहाँ चलो, रुको, रुको, रुको। का मर्दवा, तू तो मने जैसे जान पड़ा था कि हम चोर वोर हुए, ऐसन बोलत हो। कहो मने तू चोर है नाई हो? 37-38 हजार रुपया हमार तू धरे हो, तो कौने चोर में चोर नाई हो तू हो? हम धरे हई, कैसन हो? अच्छा मने इतना अनजान बनत हो? तहार मेहरारू सुमन एक झुमकी हमसे लिहिस आय, तो हमसे पूछ के दिए रहे हो? हो देखो, एक से एक दुनिया में जोड़ी है, इन्हें पता ही नाई है। मने तहार मेहरारू झुमकी पहिन के मटकत, तुम्हें पता न है? अरे मटकत कहाँ ही, कहूँ धरे होइहैं धराऊँ। और रही बात हमसे पूछ के तू दिहे ना रहो बाऊ, एको टकवा पूछे रहो मर्दे? मेहरारू ऐसे कौनो चीज खरीदे वाला बसे दे दिए के चाही कि ओकरे मालिक से पूछे के चाही? बाप रे बाप, ये कुल लफड़ा तो हम जनते ना रहन। ऐसा है ना, चलो, चलो तू अपने घर की अलग अलग चलो, चलो हमरे साथ यही लागे तू, चलो अपने मेहरारू से बात कराओ। अब इस काम नाई चली, अलगे से तुहे हेरी, अलगे से वन्हे हेरी, अलगे से वन्हे हेरी, इस नाई ठीक है। चलो सामने के सामना बात होई। चलो का अंगिरात हो, नहीं मने हम अंगिरावे ना करी। हाँ रे बपई, मने सोनरू तो निहायत पीछे पड़ गया हो। बताओ ले, घर खंडारत हो, अभी 3 महीना तो बीता, दुई तो अभी बकिए है, काहे नहीं सबुर करत हो? हमरे भतरू इंतजाम करके तोहरे मुंह पर बहाई दी है, कचवाई दी हो तू। कहाँ से हम मुंह पर बहाई देब? हाँ, कौने वर से तू बोलत ही है? कहाँ हम पैसवा धरे है जौन उनके मुंह पर बहाई देब? कुल बात छोड़ो, लड़ाई झगड़ा ना बाझो तोहरे लोग, हमार झुमकी कह दो वापस कर, अभी सौंकिया रहे, एक दुई दाई पहिने ही बस। नहीं, हे सोनरू ऐसा ना करो, वो झुमकी ना तू लियो, हाँ, वो झुमकी हम तुम्हें दिया बनाए होगा कति, चाहे हम हमारे मर्दू से ही पटकी पटका करे पड़े तो का। बाप रे बाप, मने ये बताओ कि तोहरे लोग पटकी पटका करबो हो? हाँ, तो मने जब नाई दिहे तो पटकी पटका नाई कर। ए? अरे बाप रे बाप, देखे हो सोनरू, मने तोहरे सामने केस कनपटिया मार दी हमरे। ए, अब्बा हम हुए ना उठा के पटक दिया। तब आखिर काहे नहीं, काहे नहीं, काहे नहीं मानत हो बतिया? अरे दादा, ई रिया, खलबली मचत हो हमरे। अब्बा उठा के पटक दिया, नहीं मर दू तू, हाँ, हम। हाँ, नहीं तो, नहीं तो, हाँ, हाँ, भर दिया सोनरू से। मान जाओ ना, दई देवन है रुपया बा। अभी तक हम इतना प्यार से कही था, समझ में ना आवत है। हे, अबहीं कनपटिया गरम किहू हो नहीं समझ में, और तू प्यार से कही हो, रुकी जाओ तो तू ऐसा ना मनबू। अरे दादा रे, अरे बाबा, दहिजरा पुतहु हमें पटक दी, ये तो सोनर, ई सोनर के नाम दे मार जाए था। अरे उतर जा, उतर जा ना बाबू, उठा के पटक दिया तू। अरे सोनरा दहिजरा पुतहु हमें बचाओ तो ना ये। हे, ई तो निहायत, निहायत ड्रामा है हो, बड़ी ड्रामेबाज मेहरारू ही, तब से सोनरा, सोनरा पूरे वीडियो मार गाए ही, सुतारे सोनरू नाई कह पावत ही। कहो तोहरे मर्दे मेहरारू में हमेर का हुआ था कहानी। उतर जाओ, उतर जाओ, हमरे पेटवा पर से उतर जाओ, नाहीं तो जौन ढनऊ करिकटऊ हमसे बुरा केउ नाहीं होई। मार के मर जाब दोनों जने, चाहे फांसी लगाई ली। भाग लियो बाबू, सोना क ऐसी तैसी तो फंसा के फांसी लगाई ली। अब की दिवाली तो ई मेहरारू हमार चौपट कइ दिहिस, सोनार का बकाया नाहीं चुकाए पाए। हे, गए सोनारा, देखो तो। तमीज से तो बोलती नाहीं, सोनारा सोनारा करे रहत हो। गए। जाए दिया जात है। अब जब जब अइहैं तब तब यह खेला करब और कह देब दोनों जने मार के फांसी लगाई लिया। भाग के जान के मेहररुआ फांसी लगाई ली तो हमार जियल होइ जाई। देखियो कितना बढ़िया आइडिया लगाएन, देवस बच गयो। अब चलो अच्छे से दिवाली मनावा जाए।